अरे सुखुआ हो, देख रे, अरे अपने गाँव के चलफिरवा आवत बा। अब तो शिकार टूटा बिलारी क भागी मरदवा, अरे बड़ा मोटी रकम मिली। हे हाँ हो निरहू भैया, अरे चलफिरो हई, उनका मरदवा आवत हो, और भतीजवा जोने गोदवा लिए ही। आय, हौसिला पड़वा, देखो। हाँ। अरे हे हौसिला फुफ्फा, अरे ये तो एकदम हंसे लागत है जैसे निरहू सुखे। अरे ये तो सकलिया मिलत हो तो पूरा हल्ला है। हे बुआ, सकल सबका सबसे मिलत है, सकल ओकल के बारे में ना कोनो मेर का बात किहो। जानियो, तोहरऊ सकल का यह दुनिया में बहुत जनी हुई है। बाबा जी, जय सिया राम। जय सिया राम बचवा, जय सिया राम। कहो बचवा, कहाँ से आना हुआ? अरे बाबा, ई बोलियो निरहू गात है। अब तुम्हें क्या समझावे, आवाज भी मनइन के दुनिया में दुनिया के मनइन से मिलत है। हाँ, वही देख लो, गायक कलाकार लोग जब गाना गावत हैं तो हूबहू सेम टू सेम उन्हीं घत दूसर मनई नाई गलत सथवा। केहू गाना गाय लेत है और केहू एकदम वैसे गावत है। आवाजो आवाज से मिलल करत मनइन के, कोनो नई बात नाई है। अरे बाबा जी कुछ पूछा था, बताओ, कहा था, कहाँ से आयु? अरे मोरी मैया, तो जैसे सुखे बुआ ना अपने गाँव के एकदम। कही था पगलाओ ना, शक के नजर से बाबा ना देखो। कहो बुआ, तू कुल बिलवाए देबू। का भाई बचवा, काहे इतना चौंक चौंक देखत हूँ? मैं त्रिकालदर्शी हूँ, बामकी पूजा हूँ, मैं सब कुछ देख लेता हूँ, जान जाता हूँ, तुम्हारे मन में कुछ शक है। अरे बाबा जी। देखो हौसिला, देखो बाबा इनके दिल का बात जान गए। अरे नीचो महानीच औरत ही, बाबा के ऊपर शक करत ही। वह सकलिया अपने गौवा के निरहू और सुखे से मिलत है, इही नाते सुन सुन बौरान ही और बोलियो वैसा है। अभी नाई जानत ही कि मने बाबा हुआ, नाई कहे के चाही। चुपाई मार के बाबा के ऊपर शक वक ना करो। नाई करब दादा, नाई करब। जब वो जान गए तो नाई करब। हाँ तो देखो कितना जानकार है, तोरे दिल के बतिया जान गए। हाँ। बैठो बचवा लोग। हाय बाबा, टिफिनिया महिया लाए बाटे, नाश्ता कर लियो। अरे तो बचवा, ऐसे नहीं करता हूँ। अभी तो देखने सुनने के लिए यहाँ बैठा हूँ, उसके बाद यहाँ से उठने के बाद पुनः प्रस्थान करता हूँ अपने झोपड़ी में। हाँ, और फिर हुआँ नहाए धोए, पूजा पाठ में अंतर ध्यान में लीन होने के बाद हम लोग भोग प्रसाद ग्रहण करते हैं। का लाई हो? क्या लाई हो बचवा? दाल चावल रोटी सब्जी किसी के घर का नहीं खाता हूँ, अनाज वर्जित है। बाबा हो, का बोला ला हई? साबूदाना खिचड़ी, और का बोला काजू, बादाम, मखाना, मूंगफली के दाना, कुल घी मा देसी भूज का, सेन्हा वन भुरभुराई का, तब ला हई बाबा। और बाबा हो, तिन्नी चौरिया का, खूब बढ़िया खोवा दूध मारी मलाईदार खीर ला हई, इलायचियो बूक डारे हई बाबा, मेवो मिलाए हई। तिन्नी चौरिया खिचड़ी, खिचड़ी कही दिहन बाबा, भुला खीर खाए हो। नहीं बचवा, तिन्नी चावल का खीर कौन खिलाता है? अब हम लोग बाबा हैं, जो हमसे बन पड़ता है उतना कर लेते हैं। अब आज तुम्हारे हाथों का भोग प्रसाद ग्रहण करेंगे बचवा। बड़ा पुण्य पाई बचवा, इतना बढ़िया खीर बना कर लाई हो। हाँ बाबा, इलायचिया, इलायचिया, आ कजैया, जैया, बदमवा, बदमवा, ऐसे ठुआ के कूच के देसी घिउ मा भूज के। अब बाबा खौलते गाढ़े दूधिया महिया, हल्का चौरा फ्राई कई के डार के चीनी मिलाई के, आ लबाब ऐस बना के लाई बाबा, कबो तिन्नी चाउर के खीर बनायो खायो त जनबो। अच्छा बचवा, तुम्हारे हाथ का दिया हुआ जब आज खाऊंगा बचवा, तो सीख लूंगा, तब अगली बार बनाऊंगा। अब तो बता ही दी हो। हाँ बाबा। तो बाबा टिफिनिया धई लियो। रख के बैठ जाओ बचवा। टिफिनिया लेकर जाओगी कि रख कर? अब बाबा नौवे टिफिनिया है, आपका मना हो तो रख लिया जाए, कौनो हुआ, हमरे धन दौलत का कमी ना है, दूसर खरीद ले बाबा। कहाँ यस भाग कि बाबा के एक ठो बर्तन दे पाई? बाबा रख लो आप, अब जात के दूसर खरीद ले। बाबा एकदम है साफ, अभी हम घर में कहूँ मुँह अनाज नाई डारे हमरे यहाँ। नौवे खरीद के धरा रहा, कुल लइका आए ना कि मने बाबा खाए का जुठारल बर्तन हम नाई लाई जा। बहुत अच्छा विचार है बचवा। अब बैठ जाओ बचवा और अपनी परेशानी बताओ। बाबा हो, अब हमें तो नाई कौनो विपत्ति संकट कष्ट है। हाँ, तो तुम्हारे पति को है या तुम्हारे बेटे को? बाबा, हमार बेटवा नाई हुआ। कहत कि बाबा, आप बामकी पूजे हो, त्रिकालदर्शी, सब कुछ जान जात हो, तब वो हमार बेटवा बनाए दिहो। जा मर्दे, काहे गड़बड़ाए दियल करत हो? काहे तो ई भूल जात हो कि तू बाबा बना हो? तनी दिमाग से काम ले, ओकर कहा लो त्रिकालदर्शी है, बामकी पूजे, सब कुछ जान जात है, कोरी मेर बात कह देत हो। जब अपने गाँव में खोतवा कुल मलुआ है तो भतीजा कहे होते हो? अरे हाँ यार, दिमाग बस नहीं करिए। अरे बच्चों, मैं सब कुछ जानता हूँ, तुम उनको अपना बेटा ही मानती हो। हाँ, तो बाबा, ई तो है, ये है, पालन पोषण, आपन धन दौलत वन्हे दियत है। आय, तो अब हम तो अपने जरिए से अपने बेटउए इतना मुहाए थे, भले भतीजा हो तऊ का, पिल्ला भरे के रहा तब्बे से लहने धत्ते लगाए है, तो बेटउए जनबे करब। हमें इतना भी मालूम है बचवा कि तुम उनको गोद ली हो, तुम्हारे और औलाद नहीं हो रहे थे, तुम अपने नैहर में धन पाई हो। तुम्हारे बाप तीन भाई थे। हाँ बाबा, हाँ, हाँ। एक बाप से तुम अकेले थी, तुम्हारे भाई वाई नहीं हुए, तो तुम नैहर में धन पाई हो। और दो बाप के थे बेटे, उनमें में से तुमको एक भाई बहुत, तुम्हारा उस भाई से जम रहा था, इसीलिए उस भाई के बच्चे को गोद ले ली हो। और तो जो तुम्हारा एक भाई और लगता है, मतलब तुम्हारे चाचा का लड़का, उसके बच्चों को तुम गोद नहीं ली। हाँ बाबा, अब आप बाबा हो, इतना महान हो, इतना जानकार हो, बाप से का छिपा है? हमरे बाप तीन भाई रहे, तौने महिया एक से हम अकेला रहा, और जौन हमरे चाचा लोग रहे, उनके लोग के बेटवे रहे। तो जौन हमरे मझिलके चाचा हैं, वो बड़े कुरियबी रहे। हमरे बाप का देखे जिंदगी भर जरिया, सोचा इनका बिटिया मर जाए, पूरा धना हमार हो जाए। तो जी जाग गन, तो अब हम जब कुल देखे सुने अखिया सही, तो काहे उनके लड़कन का हम गोद लियो धन दी? तो अपने छोटके भाई के लड़को गोद लिया, एक धना दिया। हाँ बचवा, हाँ, अब तुम्हारी मर्जी, जिससे बन पड़े तिसको दीजिए। हाँ बाबा, बाबा हमें यह टेंशन है कि हाँ बचवा, एक तरफ कहते हमें कोनो परेशानी ना, टेंशन है, एक तरफ टेंशन बतावा जाती। अरे तो तुम्हें सुने में का जाता, सुनो, वो तो समाधान कर कती बैठा हो। हाँ बचवा, बोलो। बाबा, हमरे टोला मोहल्ला मनई हमें देखे जरा जात, जितने आगे बढ़ी ततने। अब देखो बाबा, कयू एकड़ जमीनी महिया हमरे आम लहकत है बगीचा। अब बाबा, यूं यत्ता यत्ता पाका था यही लाग्या। और जब बजारी महिया आम महंग रही तो हमरे घरे पाकी, और जैसा 20 रुपया 30 रुपया किलो बजारी महिया गन्नाए लागी, तैसा हमरे ओराए जाता पाक कर। और खूब बेची था कुंटल कुंटल, जा जाता गाँव भर। अरे बच्चा, तोहरे दिल मा तनिको छल कपट ना, यही मारे तू आगे बढ़ा, तू तो तुम्हें देख के सब जरा था। बाबा हो, हमारे ठू उपाय अगर कही देबो बाबा, तो राम जाने किरिया खा कही थे, 1 बीघा ना लिख दिहन तुहन, तब अक्सिल चल फिरा हमारा नाव ना। अरे बाप रे बाप, सुखवा तो जीवन धन्य होए वाला है रे। 1 बीघा अगर लिखी तो भजाए देब खेतवा। नहीं, नहीं बाबू, भजाइब नहीं, भजाइब नहीं, बेचबे नहीं करब। ए बाबू, तोहरे नाव लिख दी हाँ, तो हम मुकदमा कर देब तोहरे नाव कि आधा हमरो होए के चाही, हम चेला होई। हाँ, नहीं तो अपन अकाज के तोहरे साथे मरी था। अरे नास भाई, लिखिए हमरे नाव तो तुहार कैसे हो जाई? तो तोहरे मन मा ही लागे छल कपट के बा, कह देब चेलो के लिखो। तो कहते हो नहीं। लेकिन अका जान लो, अकेल तुहे लिखी, तो स्टाम्प पर हम लिखवाई लेबे कि बाबू को आधा, बाबा के साथ साथ चेलो को होए। बेचियो कोनो भविष्य में, तो आधा हमें चाही। तू बाबू बाबा बन के बड़े फायदा में हो। अरे नास भाई, हम रही तोहरे पास जाई, हो जाई कुल फंड। पहले मिले तो दियो। हाँ, तो मिला, और लिखत का अगर लिखाई, लिखी तोहरे नाव, तो स्टाम्प पर लिखाई कि चेला गुरु दोनों को होता है। अरे अच्छा ठीक है, वो तो बात का बात है, पहले मिले तो। हाँ बच्चों, भूमि दान तो दिया जाता है पंडित लोगों को, बाबा लोगों को, पिछले पुराने जन्म, जन्म कह दिया, भुलाई गए। का भुलाए गए बाबा? अरे कुछ नहीं, कुछ नहीं बचवा, कह रहे पहले जमाने पुरखा पुरनिया बाबा लोगों को भूमि दान करते थे, भूमि दान महादान है। यही लिए बाबा सोचा कि विचार बनाओ कि 1 बीघा लिखिन दिया आपका। वो हमार बहुरानी बा, 1 बीघा अगर बाबा के लिख दी तो जान लो हमरे हिस्सा में से 1 बीघा कम हो जाए। लेकिन चलो कौनो बात नहीं, बाद में हम बाबा से मिल लेब आई के, बुआ फुफ्फा को नहीं बताई। तो पुत्री अपना समस्या बताओ पुत्री। अब बाबा समस्या हमारी यह है कि हमरे हौसिल्ला क जतना बियाह है आवत है। हाँ, हौसिल्ला कौन? अरे हौसिल्ला पांड़े हमार भतीजवा कर हौसिल्ला नाव है। बाबा जी हमार नाम है हौसला पांड़े, लेकिन हौसिल्ला हौसिल्ला गाँव भर कहत है। वही में हमरे बुओ लपेटे रहती हौसिल्ला कही कही। अच्छा चलो कौनो बात नहीं, गाँव बिगाड़ के नाव लेते हैं ये सब। हाँ तो बाबा यह कही था, हमरे हौसिल्ला क जतना बियाह है आवत, पूरे गाँव मनई भाजी पार दिया था। ऐसन कौनो कर कांटा बैठौते हो बाबा कि भाजी न पारे पोते कर बड़ा सुतार बियाह हुआ, तो इतनी सुंदर बिटिया सुअत कि पूरे गाँव में आज तक रिकॉर्ड टूट जाता, उसके बिटिया न सुंदर रहती पतुआ। यानी कि पतोहन में सबसे सुंदर पतोह तुम्हें मिल जाए या बिटियनों से सुंदर? गौवन जितना बिटिया ही, यक्को हना उतना सुंदर रहे हमरे पतोह हम लागे, जौन हमार भतीज बहुआ आई। और न केहू का उतना पतोह सुंदर रहे जितना हमार भतीज बहुआ आई। हमार भतीज बहू नंबर एक का मिला। पहली बात तो बियाहवे नोहर है, लोग काट दे रहे हैं। इतना धन दौलत तुम्हारे होते हुए खेत बारी, तब भी काट दे रहे हैं सब। अब तुमसे ईर्खा बहुत कर रहे हैं, जलन में जल रहे हैं। हाँ बाबा। अब कदौ बाबा कर कांटा बैठाओ और सुतार रिश्ता आवे और केहू कहे माना आवे ऊपर देखो। हे सुखे, हम तो सोची था ना, वो जौन बिटिया साइकिलिया से आए रही, तीनों मिलन का पटाए रही, खदियावा का, मोबाइलिया वाले का, फुलकिया वाले का, ना वो जब दोबारा आवे तो यही का यही से करवाई दी, सुंदरी रही। ए हाँ हो मर्दवा, अगर करवाए पाओ तो बड़ी सुंदरी बाय, रिकॉर्ड टूट जाई, तोहरे ऊपर सबका विश्वास बढ़ जाई और हल्ला हो जाई। अब वैसे सुंदर तो ना है, क्यों है नहीं, बड़ी सुंदर रहा ले। नंबर हो तो धरे हो ओकर, फोन पे या मारी रही। हाँ, हाँ। तो जौन मोबाइलिया वाले के चाहत ही, वो कहे रहे हो मोबाइलिया वाले से कि तू ही कई लड़कियां मिली, और फिर लड़कियों से कहे रहे हो कि यही से करो। अरे, वो कुल अपने हाथ में है, पहले आवे और तमाम धन गिनाई देवे तो वैसे उलल चाहिए भाई, इसका ही देखा करो, अकेला है ये हौसला। बहुत दिमाग लगावत हो मर्दे सही। वही तो, तब तो हम बाबा बनाई, तू चेला बनाए है। सुनो पुत्री, ये हम ऐसा करेंगे, ये एक रिश्ता तुम्हारे भतीजे से जोड़ेंगे, लेकिन धूमधाम से शादी नहीं होगी। अगर धूमधाम से करबू तो साल भर के अंदर तू मर जाबू। अरे बपई, अगर हौसिल्ला क बियाह धूमधाम से करत तो हम साल भर के अंदर मर जाबी। तो कहो नीक बा, हम बड़ी भागदार रहन हो हौसिल्ला क फुफ्फा, तब एकर कुल बियाहवा कटत जात रहा। दयू हमें चाहत रहे हम जी। अरे बपई, जो तो कौनो बर देखो धूमधाम से कर कह देवे तो सरिये भर अंदर मर जाए दादा। हाँ, सही कहो, ये तो कहो नीक बा एकर बियाहवा कुल कटत जात रहा। जौन होता नीके बजाय होता। कहो बाबा, अगर तब हम तो जनते ना रहन, और जो तो वैसे कुलावा करता कहूँ तय तू हम कह को धूमधाम से करी तक का भतीजा गोद लिया है, तब तो बाबा हम सलिया अंदर मर जाए था। हाँ पुत्री, साल अंदर मर जाओगी। तब का हुई बाबा, ये रड़ुए रही? अरे कहूँ रड़ुआ रहेगा बाबा के रहते, काहे रड़ुआ रहेगा? तुम ये 1 बीघा बढ़िया, जेका कही जात हीरा, हीरा जमीन लिखे हो, बंजर बंजर ना लिख दियो। हाँ बाबा, हीरा जमीन लिखब, हीरा है। और नाई कहू है पूरा अमोक बगियावा लिख दी। यू ये कड़मा पसरा है बाबा। ये तो और गठ जाई सुखुआ। हाँ, हाँ, कह दो ना, कह दो, हाँ, वो अमोक बगीचवा लिख दो। अगर वो का लिख दी है, तो हमरे लोग जिंदगी भर छुट्टी पाए जा, कुंतरे कुंतल आम बेचा जाई। ऐसा करो बचवा ना, वही आम का ही बगीचा लिख दो। और सुनो, बुआ हमार बउराई गई, मने बताओ, अमोक बगियावा लिखा जाती। लेकिन जाए दो, अगर बाबा सुंदर लड़की से शादी करा दिए तो माला माल हम ही हो। बाबा, हम बगियावा लिखे के तैयार है, बिल्कुल है, तुरंत है, चलो आजे लिख दी, फिर से आम लगवा लेवा हम, हमरे बहुत खेत है। लई लो बाबा, आप लई लो आम एक बगिया, वह वैरायटी लाग फिर से लगवा दी था, 5 साल में फरे लागी। लेकिन बाबा, पतोहिया बहुत सुंदरी चाही, और पढ़ी लिखी, और स्मार्ट, जुल्फी उल्फी कटाए रहे। बस बस, ऐसा डिस्को मॉडल कटाए रही, और दुबली दुबली गोरी गोरी, नाचेगी तो बाहर आ जाएगा। फुराए बाबा। हाँ हाँ, पूरे गांव में ना वैसी कोई लड़की है ना वैसी केहू केहू बहू। बहुत सुंदर, अति सुंदर। तो बाबा, धूमधाम से करबे तो मरि जाबे। पुत्री सुनो, धूमधाम से बिल्कुल नहीं करना है, जाए के जयमाला माला परवाए के कहूँ अंदिल मंदिल मा अपने हिसाब से उठाए लाओ पतोह चुप्पे से घरे। तो बाबा, ओकरे नैहर मनई लड़की ना तैयार हुए हमें करे तो? अरे, उस लड़की को एक प्रकार से समझ लो, इनके नसीब में विवाह नहीं लिखा है, तब्बे कुल कटते जा रहा है। ऊपर से तुम्हारा मरना संभव है। बाबा, तब ऐसा कुछ करो, कहूँ से सेटिंग भिड़वा दो। हाँ, तो वही सेटिंग ही भिड़वाना है। तो बाबा, कब तक रखबो दिन ठिकाना कुल? अब लड़की ढूंढता हूँ अंतर्ध्यान होकर, आंख मूंद कर, कि विश्व में सबसे सुंदर लड़की कौन है जो उस गांव में सबसे सुंदर पतोह बनकर आए तुम्हारी। फिर आंख मूंद कर अंतर्ध्यान होऊंगा, फिर उस लड़की को यहाँ तक पुकारूंगा, वो यहाँ तक पहुंच जाएगी। फिर अपना फोन नंबर देकर जाना, उस लड़की से कहीं तुम्हारे भतीजे का सेटिंग भिड़वा दूंगा, दोनों आपस में मिल लेंगे। फिर ये लड़का तुरंत उसको तुम्हारे घर लेकर चला जाएगा। हाँ बाबा, तब? तब फिर हल्ला गिद्दिर मत करना, अपनी पतोहू मान कर उसे रख लेना। अब बाबा, गउँवा गड़िया मनइया कहिहैं एकर नैहर कहाँ, केकर बेटा, तब? कह देना कि बाबा बताए रहे कि ब्याह कइ देबू अगर धूमधाम से तो सभी अंदर मर जाबू, यही लिए जौने प्रकार से बाबा कहिन वही प्रकार से पतोह लान। ठीक है हमारे बाबा, ठीक है। जैसे आप चाहबो बाबा, वैसे होई। बाबा, सुंदर रहे। हाँ, हाँ, सुंदर रहेगी, सुंदर रहेगी। तो बाबा, अब ये हमार तमन्ना रहा। हाँ, तो जाओ, तमन्ना पूरा है। अब अगली बार स्टाम्प पेपर और का बोले, वकील का लेके आओ, जमीन लिख दो। ठीक है बाबा, ठीक है, लिख देबे। एक हाथे लेनी, एक हाथे देनी, उधर जमीन लिखो, उधर पतोहू तुम्हारे हाथ में। जहाँ कहा वह लड़की से, तहाँ वो लड़की पहुंच जाई, अपने हौसला पाड़े भतीजा कह दो, ओका रिसीव कर लिहैं। लेकिन एक बात जाने रहो, लड़की अपने माँ बाप को नहीं बताएगी, चुप्पे आएगी तुम्हारे घर। माँ बाप को बताएगी तो माँ बाप नहीं करेंगे उसकी शादी। अच्छा बाबा, चुप्पे आई ना? हाँ। कौनो बात ना है बाबा, आवे दो चुप्पे। हमरे कौन कमी है? का करे कबो नैहरे जाई, अपने घरे दुआरे राजरानी बनी बैठी रही। हाँ, तो यही जानो लो। अरे, नैहर से भी उसकी बात बन जाएगी साल 2 साल में, ऐसी बात नहीं है। फिर नैहर आने जाने लगेगी, लेकिन फिलहाल में तो चोरिए आएगी। कहो सुखे, चुप्पे से वह वीडियो फोन करके बोलवाई के ओका भर दिया भाई, ओकरे बाद कह दे अपने महतारी बाप के चोरी हौसला साथे चली जाओ। हाँ, यो लालची है, यो ही तैयार हो जाए जरूरत। हाँ, मर्दवा हो तो ठीक है बचवा, जाओ, अब प्रस्थान करने जा रहा हूँ हम लोग भी। अब भोग प्रसाद का टाइम हो रहा है, अंतर्ध्यान हो जाऊँ। अगली बार हम दोनों लोगों के नाम जमीन कर देना। दोनों लोग के मने बाबा, तू बाबा हो कि वह? अरे, गुरु में चेलो के हिस्सा होत है, कुछ यही है। हो देखो। हाँ, तो मने गुरु चेला साथे बैठा ना तो होई ना हिस्सा। अच्छा, तो ठीक है बाबा, गुरु चेला दोनों जने के नाव कइ दिया। हाँ, और जाओ, अगले दिन जब आना तो कागज पत्र सहित आना और हौसला को भेज देना और अपना ले जाए लड़की को। ठीक है बाबा, तो अच्छा चली थे, जौन भूल चूक होई क्षमा करे बाबा, अगली बार हम तैयारी से आई। हाँ बाबा, पूरे तैयारी से अइबा, कागज पत्र से आप लोग के नाव कइ दिया बा। और उसी दिन इनको लाना, ये कहीं उस लड़की से बदल देंगे हम, और वहीं जहाँ बदे रहा वहीं जाइए, लड़की उठा लेके आइए। ठीक बाबा, ठीक। तो चली थे बाबा, अच्छा राम राम। बाबा राम राम। बाबा जी राम राम। राम राम बच्चवा, राम राम। हो, प्रस्थान करने जा रहा हूँ। चलो बाबा, मंत्र पढ़ा था। चलो हौसला। आओ, आओ बुआ फूफा। अब ना बना तो तब बना, गजब गठारिया सुख हुआ। सुनो, लेकिन गाँव में जमीन हुए, अब कौने रूप में इस्तेमाल करबो जिंदगी भर बाबा बन के का? जब अपने ही गाँव मनई आए, अपने ही गाँव मनई लिखत हैं, तो हम काव बन के हलबो? जब सुखे निरहू के रूप में आ जावा जाई घरे चल के, तो कुल भंडे फुअरे हो जाई कि सुखे निरहू कैसे पाई गए। अब वो वैसा रहा, चलो वैसा रहा। हे हाँ यार, हमार दवा भजाई देब, बेच देब, केहू खाते पैसा आधा आधा ले लिया जाए, छोटो छोटो बवाल। हाँ, होई हो, ठीक है। मने अकिल से काम ले मर्दवा। अब ओकरे लड़की के लगा फोन कइ लियो, फोन कइ के ओका बोलवाई के, ओका लियो भरी, पलझाए लियो अच्छे, और से लोग साथे भगवाई दो। वही तो, ये सुंदर पतोह पाई है, हमरे लोग का काम बन जाए। हाँ, अब चलो खाओ यार, हमारा जीव लागे टिफिन में। अरे सुखवा, ढक्कनवा के अंदरवा से महकत है, बंदे होत होत।